बच्चा, हम मरा नाय हन, जिंदा हन। तुहे लोग खत्ती अम्मा लाया हन, दूसर बियाह करा हन। अरे ठीक है ना रे, अरे देख रे, बाप रे बाप, ई का देखिस रे हम? अरे भाई। अरे दादा रे, दादा रे, बाप रे। अरे बप्पा दूसर बियाह कर लिहिन। उठ रे, उठ, उठ। अरे मारब ना भैया, ये तो बप्पा दूसर बियाह कर लिहिन दादा। ये बप्पा होई रे? बप्पा तो हुआ है, ध्यान से देख। बप्पा होई रे, चौकत का है तै कुल मिला रे। ये के का ले आए बप्पा? गोड़ छू, गोड़ छू अम्मा, गोड़ छू, गोड़ छू, गोड़ छू अम्मा, अम्मा हो तारे कुल के अम्मा। आओ अनारकली, आओ। अनारकली? हाँ, अनारकली। कौन तरह से अनारकली लागत थी बप्पा है? अरे अनारकली हो, बैठो। ये तुमने का घोर कली का करे है बप्पा तू? बैठो। लागत है बहुत छठियाई तो नहीं गए यार ये। ए, प्यार के कौनो उम्र नाय होत है रे पगलवा। मरो, मरो, मरो। का बताई बप्पा, छठियाई गया यार प्यार। बता यार कुछ। अरे तुका इज्जत के भरम नाय है? अरे इज्जत का तुका नाय पता हमार बियाह है? तार बियाह? एक महीना बाद बियाह तय करे हो कि नाय करे हमार? अरे रुको, बियाह तो बाद में कर लियो यार। हैं? हमार जरूरी रहा बियाह कि तार जरूरी रहा यार, हम अकेले रहे। बुढ़ाई गए, जल्दी निपटे वाले हो यार, ओकर भैया बियाह का होई, एक महीना बाद है। अम्मा हो, तू तो चली गई ऊपर, मत पाइया दूसरे मेहरारू साथे मजा मारत है। ये देख। ये घसीट ले जाई चाही तू का। अरे? पता नहीं कहाँ बप्पा छोड़ गए होते। हे अम्मा, हे अम्मा, बप्पा बौरान है, दूसरे के मेहरारू चक्कर मा कितना पगलान है। ए, ना उम्र की सीमा हो, ना जन्म का हो बंधन, जब प्यार करे कोई तो देखे केवल मन। रीत चला कर तुम ये गीत अमर कर दो। ए अम्मा, अरे जा, जा, निका काहे नहीं ले गई रहा? ई दिन ना देखे के बना होत हम। का बोलत है रे तै कोई? तू रणुए मरियो, तार कुछ ना होई। अरे अभी पहले हमार बियाह जरूरी रहा कि इनके बियाह जरूरी रहा? हम तो जानी रात में बही गयो। ना भाई, ना हम लोग गए रहे, लोटवा बहाई चला गयो रहा। हाँ, और लोटवा बहाई चला गए ना। हाँ? लोटवा बहाई थोड़ा चला गए रहन। असल में इनसे बियाह करब जरूरी रहा। हाँ, हमार जरूरी नाहीं रहा तुहका। नाहीं, नाहीं, नाहीं जरूरी रहा तुहका हमार। तोहार तो बियाह कब्बो होइ जात, लेकिन हमार अभी उमर रहा बियाह के। आय, अभी देखो चारे पाँच दाँत टूटा है, पूरा दाँत ना है। अरे भाई, चारे पाँच टूटा है। हाँ। अब यहाँ ही बहुत टूट रही है तार। नाहीं है, टूट नाहीं दे है। पक्का है। यहाँ हमसे बहुत प्यार करत हैं। नाहीं, ठीक है। हमसे बहुत प्यार करत हैं। हाँ भैया, लाओ चाय पानी कराओ अपने अम्मा का यहाँ। चाय पानी बप्पा पहले तो छोड़ो, पहले मैं अम्मा के मुँह दिखाओ कौन मेरे। अरे अम्मा के मुँह देख अब घरे आ गया तो चाय पानी तो होगा कि नहीं? हाँ, देख ले अम्मा का यहाँ। लेबो करिन तो इंग्लैंड से मेहरारू लाई नहीं। पानी मंगबे तो इंग्लिश में बोलिए। अब्बा, ये एक चप्पल मारो ना, हम दिमाग ठिकाने हुई जाए। अम्मा यही इंग्लैंड ना बोला थी। इंग्लैंड ना रहा थी रे। हाँ। अरे बप्पा, तू छोड़ो कुल बात, वो सब बात खत्म करो। हाँ। जेकरे नसीब में लिखा रहता है वही होता है। हाँ, अब अम्मा, तू चलो खाना वाना बनाओ, खावा जाए। पूरा दिन भर हेरे हन तोहरे दो थक गवा। मर गए ना। एकदम थक लागत। जब खाना वाना बना, पूरा देह हुई बात टूट गया भैया। अरे खेतन दा ऐसे, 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 हाँ। ऐसे, ऐसे घूमत घूमत बप्पा तो का हेरे हन पूरा। केतना महात है अटकलवा। केतना महात है दूना मिला। मस्का ना मारो बप्पा। तो से कहा थे बरवा कटाई ले, कटाई ले, काहे ना कटाते बरवा रे? पैसा भी ना दिया रे, तो बरवा कहाँ कटाई ले? ये हनी सिंह बनाता है बप्पा, हाँ, हनी सिंह बनाता है। ठीक है, ठीक है, चलो जाओ खाना पानी बनाओ। ए, व्यवस्था करो चल के दोनों जने, तब बनाई खाना। हाँ? अब व्यवस्था करे के पड़ी, ले। अरे, अरे, अभी नवा नवा ही, अभी तनी मदद कर दे ना खाना पानी में। हाँ, तो चले बनाओ, हम लोग मदद कर देबे, ठीक है, ठीक है, जा, जा बनाओ, जा। चलो, उठ, मदद करे। जा, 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 रुक जा भैया, कमरिया टूटा है रे इनका, हेर एक चक्कर में। जा, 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 जा। दौड़त दौड़त परेशान हो गया। अच्छा, जा, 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 जा। हे भगवान, ऐसा हमारे परिवार का सुखी सुखी राखो। हाँ, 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 हमारा बियाह कराए दिहो, हमारा किस्मत जगाए दिहो, जिंदगी झंड होइगा रहा, लेकिन चलो बियाह कराए दिहो, बहुत नेक है, बहुत नेक है। हेलो। हेलो। अरे हाँ, सोनू भैया। हाँ दीदी। अरे कही थी कि जल्दी आओ, सबका नींद की गोली दे दिए, सोवत है। अच्छा, ठीक, ठीक दीदी। आओ, जल्दी जल्दी घर साफ कर दिया जाए। ठीक, ठीक दीदी, ठीक, आई थे। जल्दी जल्दी आइए, जल्दी से आओ। आई थे, आई थे दीदी, आई थे। ए भैया, हमें माफ कर दो भैया, हमार दीदी भेजे ना, हम ना भेजे रहन भैया, हमें माफ कर दो। मुँह फंसाए देबे तू का? ये बेर कहीं चाहती थी। चलो, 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 जल्दी से आओ तो बताई। देखो, तू यहाँ साफ कर लो। हाँ। और हम वहाँ उठाए ले। ठीक, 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 ठीक। ठीक? ठीक, जाओ, जाओ, जाओ। घर, यहाँ, यहाँ। हाँ, हाँ, ठीक। का? घर साफ करे, घर साफ करे खातिर बुलाए हैं। घर में उठावे खातिर बुलाए हैं। तो उठा, तो उठा। फंसाए दे। पीछे, पीछे, पीछे। बप्पा हो। बप्पा हो। ए, बप्पा। अरे। बप्पा हो। का भा रे? अरे, नजर खुल गया भैया। अरे, चश्मा कहाँ है रे? या, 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 लगाओ बप्पा, लगाओ, लगाओ, लगाओ। का भा रे? अरे, अम्मा गायब ही। अम्मा गायब ही, कहाँ गायब ही? सामानो सब गायब है, घर जितना है। हाँ? बक्सवा, बक्सवा गायब है। अरे दादा, हमार अनारकली, हमार अनारकली गई। अरे हमार अनारकली कहाँ गई दादा? अरे दादा, हमार अनारकली लाओ रे, हमारे अनारकली कहाँ गई? अनारकली रे। अरे का सोचा था बप्पा, घर के सामानो चला गया पूरा सब गायब। अनारकली चली गई। अनारकली सामान लेके अपने घर को निकली, सब लूट ले गए बप्पा। इस का तरह कोई ऊपर भरोसा ना करो। हाँ। अनारकली, पप्पा ये बता तू अनारकली कहाँ लाए हो? अनारकली हमें कहाँ मिले रही? हमारे घर बार लुटवाई दी पूरा। बताई कहाँ मिली रही? दिन सब भैया। अनारकली कहाँ मिली रही बताई? अरे बताइयो अब, बताओ, वो सुन ली वो बात। अब वो भैया अगले भाग में बताए हम लोग आए। वीडियो कैसन लाग भैया, ई बतायो, और कहाँ से देखत हो वीडियो, ई बतायो भैया, है। भैया हमें लोग का सपोर्ट करो भैया, बलरामपुर जिला के होई हम लोग। हाँ भैया, आप के प्यारे भाई। सपोर्ट चाहिए आप लोग का भैया। भाई लोग वीडियो को ज्यादा से ज्यादा सब्सक्राइब करें, अगर चैनल पे हमारे नए हैं तो चैनल को आपका भाई हूँ, आपका दोस्त हूँ। आप फॉलो कर लो पेज का और टीएन अवधी कॉमेडी का सब्सक्राइब कर लो, ज्यादा से ज्यादा वीडियो शेयर कर दो, शेयर कर दो। अगर इस वीडियो पे हमारे सबके 10,000 अगर व्यू आता है या लाइक आता है तो इसका पार्ट 2 बहुत जल्दी आपको देखने को मिलेगा। हाँ, हाँ। ठीक, और 2000 कमेंट, कम से कम 2000 कमेंट। हाँ। हम सब इतना वीडियो करे भैया, अभी किसी में नहीं मांगा है, बट मुझे ये भी देखना है कि कितना पब्लिक हमको चाहती है, कितना प्यार करती है, तो इसलिए हाँ। भैया, अपने दिल के दरवाजा खोल दो भैया, ताकि वीडियो में छछराई निकल जाए। बप्पा जाए था खेते। अबे रुक बे। चलिए, जय अवधी, जय अवधी।